कि बन जा राजा मुखिया, कहाइब मुखियाइन, बन जा राजा मुखिया, कहाइब मुखियाइन। का भैया? का बा? का करता है? करत का, वही गाना गावत ही। हाँ, ओका हमहू देखत ही, गाना गावत, कहत ही। हाँ, कहा। कुछ पैसे वैसे रखे हैं का? पैसा? हाँ। अरे यार, तू खाली 2 मिनट पहिले आए होते ना, हाँ। तुमका जौन पैसा के जरूरत हो, सब दे देते। अरे ज्यादा ना, 500 जरूरत ही बटे, कहूँ से एडजस्ट कर दे। बतावत ही, 2 मिनट पहिले ना, उनका राम फकीरे के दे के उठते ही। तोहार सब दिन के आदत हो गया, जब तोहरे लगे पैसा मांगा आए हो ना, तब का बस 2 मिनट, बस 1 मिनट, बस 5 सेकंड। कहत ही बात माना करा, हम तनी जाते हैं कामे से। एक काम कर, एक बार बताई, चला, पैसा जिन दे, जब तोहरे लगे आए तो 5-10 मिनट करत है। तोहार दो जने के देखत है बहुत एकदम रसगुल्ला के ना घुला मिला है, तोहार जने के आज फूटन तो जाओ जरूर ही डउबे, काहे टेंशन लेत है? अच्छा। वह मिलत है भौजी से ना, काहे बरे? जुआँ एक तो नहीं मिलत है। मिलत है, हमरे बहुत तेज काटत है, इतनी मोट मोट जुआँ बा। देखा, हम तोसे 7 जन्म के प्यार करी था, हम जुआँ ना बिन पाऊ। बहुत प्यार करत है। बहुत ज्यादा की। ई बतावा। पूछा। हमार जब बियाह तोरे साथे नाहीं भरा, हाँ। तो का कौनो लड़के के पटा उटा रहा का? अरे पागल, हमरे जैसन सीधा साधा लड़कियां ना पूरे गाँव जो मोहल्ला में ना रहे। सही में? हाँ। बहुत हैं? अरे केहू ना रहा रे पागल, हम केहू बहन बिटिया तकबे ना भे आज तक। देखी ना, नजर झुकाए लेत रहे। अच्छा। हाँ। सही कहत है, तू बहुत शरीफ जनाबे करत है। बहुत शरीफ बचपन ही सही बतावत है हमका। हाँ। तै तो कुआरे कुछ नहीं करे। पागल है का? हमार माई बाप ना घरन से बाहरे ना निकले देत रहे। हाँ, तबे तो हमार तोहार जोड़ी मिल गई ना। हाँ, हमार माई बाप ना घरन से बाहरे ना निकले देत रहे। और जब पढ़े लिखे जात रहे ना, तो हमरे का कहते ने पापा और हमरे भैया ले जात रहे छोड़े, छोड़े, जब जौने दिन छुट्टी हो जाए बजे ना, तब तुरंते लिए घरे चला आवे। एकर मतलब तो बहुत ठोस चीज रहे। और का जानता का केहू अगर कौनो लौंडा हमका देखत रहे ना, तो उतार के चप्पल तुरंते दिखाई देत रहे। अरे ठीक बा, फूल गए ना, जा तनी चाय बना के लेके आवा, हमार चाय पिए के मन करता है, जा। हाँ, तो तनी चीनी बा बस, चीनी उनी नहीं बस। अरे समझा दे। फीकी चाय बनावा, फीकी चाय, जैसे तोहार ओठे के रस रहत है फीका, वैसे फीकी चाय बनावा, जा लेके आवा, जा। सोची हम पगलाई गई। जियो फूल गए ना, जा चाय लेके आवा, जा। हाँ, जाते हैं। जा, जा, हम आराम करत ही तब तक के। भौजी, ए भौजी। का बा? आवा, बैठा, का बा? बैठा। बैठी? हाँ। देखा, टूटा है ना, कटबो करे। नाही, बरसात होत है नहीं बरे। अरे भैया, बरे चाय बनावत रहे हैं, गैसे धरे भाई, हो जाए। जल्दी बताओ, का बात बा? चाय बनावत है? हाँ। अच्छा, आजकल मतलब एकदम मिला जुला, घुला मिला है दुनो जने। घुला मिला जुला है, ई का बात है? ना जानतू? एक चीज जानत ये है? का? भौजी के बारे में कुछ ना जानतू तू? भौजी के बारे में? अरे वो भैया के बारे में। अरे उनसे कौनो बात पूछा तो कहीं हम बहुत सता सावित्रा ही आजकल हमका ना, केहू हमसे बोली तो ना, केहू से लड़की देखी थी तो आँखी मूंद लेई थी। तनिक नाई, हाँ। बहुत बड़ा सती सावित्रा है यो। हाँ। और का? हाँ, तबे बतौते रहन, बहुत अच्छा है जब ना। हम जात रहे साथे स्कूलिया ना, हाँ। जब पिछवा में बैठा रही, हाँ। तो ऐसे जब लड़कियन स्कूल, मतलब स्कूल जात रहा, जब पैदल ना, देखा तो लाइन मारत रहा, ऐसे आँखी मारे, चुम्मा मांगत रहा, ऐसे, ऐसे। बहुत, बहुत सती सावित्री है। छिनरा बात रहा, ये अरे ना, दूध धोआ है। आँखें मूंद लेत रहे। अरे हो। हाँ। हमका हमरे जब जान तू, जब हम कहती घरे बताए जब ना, तो कहाँ ऐसा है बे, ले 5 रुपया समोसा खाई ले। तब होती से समोसा 5 रुपया के तीन ठे मिलत रहन ही। हाँ। समोसा को बहाना बताए दे, हम समोसा खाए चल देते रहे, उधार हो जाए। अच्छा, तो एकर मतलब है पक्का छिनरा बाटेन। हाँ। इनका दहिनतियो के चाय नाई, इनका हम जहरा न देबै। हम बताई चाहिए दा, हम बताई कैसे करा? हाँ। चाहिए हम बूका वाला जौन मरचो ना रहता है, हाँ। चीनियो के दरे वही बूका वाला मरचो डाल दे। हाँ, तब ये सच्चाई उगली ना। सबसे एकदम मस्त। तब तक हम जाए खेते में, हाँ। तई गाय लसुड़िया रहे, तई खोले आई। अरे जैसे चुए महुआ राजा, चुए मोर जवा। काका, का बे? तोहरो जवानी चुअत है। सारे। ई का बाटे? अरे हाँ, एकदम अनार झपकुए का रे। हाँ, बतावा। बे बुढ़ाई अवस्था है सारे। अरे मनई बुढ़ाए, जैसे जैसे बुढ़ाए वैसे ओकर चाल ढाल चेंज अरे होला। मनई ऐसे ऐसे कह चलत है, ऐसे ऐसे कह चलत है। सारे जब बुढ़ाबे ना तो ऐसे तू चलबे। ये बतावा, जात कहाँ है इधर? जात है तोरे भौजी लगे। हाँ, ये नहीं है। कहाँ गइन बे? हाँ? कहाँ गइन? घरे में है। घर? तब कैसे कहा तारा यहाँ बे? ये बतावा, का कमो का है तो का तू जात? अबे सारे, धाने के लगवही नहीं चलत बा, धान हमार लगावे के बा, खेते में पानी भरा बा, खेत झुराई जाए, तब का हमें कोपर लागे? लेकिन काका, वो धान ना लगौतीन। अरे जाना थे। वो बेहन लगावत ही। हाँ, तो भाई बेहनिए सारे। तो कहा था धान लगावत ही, धान ना, कहा था बुड़ गया। अबे उहइ बात रे पगल सारे घंटी। लेकिन गजोधर के मेहरारू वाले सहज चली गई। हाँ, ऐसे कैसे हमार माने रही लगाए बिना, हम देखा था ही ना। हाँ, घिच्चत घिच्चत टांग जात या, इहाँ धान लगावे रे, धान पहले बोले सीख ला, धान लगाई जात, बेहन लगाई जात है। बतावा, इनका हम इतना मयाई थी, इनकरे बरे चूल्हा पे चाय बनावत ही, बनाए बनाए इनका खियावत ही, हर एक चीज, जहाँ ना तहाँ कहा तहाँ उहाँ करत ही, मगर हमसे इतनी बात छिपान। और जब इनकरे बारे में हम पूछत ही तो कहत हैं, हम लड़की देखत रहे तो आँखें मून लेत रहे, केहू को लगता ही ना रहे। दहिनतिया हो, अबहीं चाहिए पिए के बाद ऐसा मेल उगुल बा ना कि कभो जिंदगी में उगले ना होबा। चाय बनावत यहाँ, पता ना का करत यहाँ। हाँ, का करत यहाँ? जब चूल्हा में जाबा बनावे पड़े चाय, तब समझ में आला, उठा चाय पिया। कहत ही रे। चाहिए पीबे? सड़ुआइनी के बहुत याद आवत है। हाँ, वो सड़ुआइनी के याद आवबे करे। चला जाई ससुरारी का? हाँ, चाहिए पी ले, जा, चला जा। हाँ, कहत ही लेकिन 2 दिन रहबई। तू 1 महीना रहा, हमका ना टेंशन बा। तू कहत ही यहाँ चला जा? हम कहत ही चाहिए पीबे, अब थमा जरूर बा। पहले वादा करत था। एकदम पक्का वादा, तू चाय पिए और निकला। पक्का? हाँ, पक्का। माई किरिया। अरे माई के किरिया, तू कभो नहीं आवत, हम कभो न तोका बोलाओ। नाही, खाली 2 दिन खातिर। हाँ, तला, पहले चाहिए पिए पकड़ा। पिए ते। अरे, चाहिए कलरवा कैसे होई गया भाई? जानता है, 1 घंटा लग गया हमें चाय बनावे में, समझा कि नहीं? 1 घंटा लग गवा? और का? चाहिए, लेकिन टेस्टी लागत हाँ, है। टेस्टी लागत पिया। अरे, तीत लागत ही है। हाँ, तो पूरा पी के तब बतावा कैसे स्वाद आए। इलायची ज्यादा डाले है का? हाँ। ई तोर प्यार है ना? हाँ, पी ले, पी ले। अरे रे, अगिया गिनाए बरत बाई ता। हाँ, तब पहले पूरा पिया। अरे, पेटवा में जलन होत बा हमरे। अच्छा, ई बतावा यार। अरे, कई लड़की बतिया, कई लड़की से बतिया ना, आप बतावा। कई लड़की? हाँ। अरे, पहले दवाई लियाओ, बाद में पहले बताओ, तब दवाई लिया के भाई। अरे पागल, ई सजा काहे देत है हमका? सजा एथा बरे दे, पहले का बताओ, तू कई लड़की से बतिया ना, कई लड़की से ना आई। तोका बताए इसके लड़की से हम बतिया हमका मिथिलेशवा बतास तोहार सारी सच्चाई। जब स्कूल जात रहे, तो ओका 5 रुपया दे दे और लड़कियन से मांगा चुम्मा। जब उ कहे घरे बताओ, तो ओका समोसा खियात रहा, 5 रुपये के तीन समोसा। अरे सरवा मारे स्लीप देहेस, पेटवा में जलन होता। ये का बतावा? बताओ, कई लड़की बतिया ना? अरे, केहू से ना बतियात रहे, खाली मैडम जी से बतियात रहे, तीन चार ठी लड़की रहीन बस। तीन चार ठी लड़की? हैजा गाड़ू, तौने बड़ा सफाई लूटत रहा, लड़की देखत रहे त आँखें मून लेत रहे, दीदा फोड़ लेत रहे। ए मिथिलेशवा हमका बतास कि मरचा के चाय बनाए के पियउबू, तबे सच्चाई उगुलही ना, उगुलही ना। भाई, तोहार सड़ुआइनी ओयो में बोलाए बाटे। ओयो में बोलाए बे ना? हाँ। तो टेंशन जे ला दहनतियो हो, उठावत है बाड़े, तोको बाड़ी बाड़ी देत है कुचुल। अरे। तब हो जावत तू ठंडा। कहाँ पे ना जाते, दवाई लेके आवत है ना। दवाई लेके आया, आज के बाद ना, और साथे में रहब ना। ससुरारी जाबे हम। ससुरारी जाबा? टेंशन जिन ले, तोका हम ससुरारी ना, अबहीं भेजवात ही हैजा गाड़ू हो। बताओ, चार चार पाँच पाँच लड़के से तू बतियाता, तौने अब हमका कहता, हम केहू से नाय बतियात बाबू, लड़की देखत रहे त आँखें मून लेत रहे, आँखें मून लेत रहे, तोहर सच्चाई अब पता चली है। का दुलहिन? कहाँ तू बाय बाय चलावत हा? का हाल है? हाल चाल सब ठीक है। अरे हमार धनवा उनवा लागे कि ऐसे नहीं कुली रहे। तोहर धनवा गई भाड़ में, हम जाते ही नहीं। अरे कहूँ जिंदगी में आउब ना। अरे बाबा हमार धनवा लगवाए तो गया नहीं। अरे चाहे ससुरे हमसे का ले ला दे हम जाते ही नहीं। अरे कबो न रात बतावा, चार पांच लड़के बतियात रहन, मैडम से बतियात रहन, चलत रास्ता चुम्मा मांगत रहे। अरे वो तहार पर्सनल मैटर, तहारे घरे के मैटर, हमसे पकड़िया मरवावे है या का? पगली धनवा हमार लागे न का? धान सान न लगाओ, हम कह दे हमार खोपड़ी खराब है कि हम 1 मिनट ही घरे न रहब। अब भाई अपने घरे जाब, अपने माई बाप से कह के डिवोर्स करवाई दे। देखा दुलहिन, तोरे भरोसे हम पानी भरवाई दे, तू कहू 10 मनई देब हम। अब बताओ कैसे होए? हाँ, तो फिर हम ठीक ना हो पाए, हम अपने नैहरे जाते हैं। अरे नैहरे जाऊ, धनवा लगवा तो जातू रहे नैहरे, तोहार रोकत के बा? तो तोर धनवा लगावे चक्कर में चली अपन जिंदगी बेकार कर दे क्या? जब मैडम से बतिया थे तो हम जाते हैं अपने बॉयफ्रेंड के साथे फरहार। अरे तू टेंशन ना ला, तोहार भतारे तोरे समझाए देब हम, उ बात नहीं ना, लेकिन हमार धान जानती है, बेहन बड़ी बड़ी होई के बा, बेहन हुई खेते में फूटे लागे, मामला सब गड़बड़ाई जाए। बेहन के साथे देखा नहीं, तोहरा उचार के लगाई देंगे। अरे अब दुल्हन हुए, मजाक जिन करा। हाँ। कहाँ गा तोहार भतारा? भतारा के ना, आज शरबत मरचा चाय पिया दे, ओकर गणिया बारात में भाग के गवा हगाए। चला मजाक जिन करा, भतार तार बेहन उचारे, तू 10 मनई लेके लगावा हमार खेत। जानती है। एक बात बताई दे बुढ़ऊ। हाँ। तोर कर्जा नाहीं खाई ना लगाऊ धान का करबा? अरे भाई हम का करब, हम मजूरी देब लगाऊ ठीक है, लेकिन तोहरे भरोसे रहे, हमें पहिले बताई देहो तू, अपन मनई ले लेइत हम। जाता है उल्टा सीधा गरियाई अब। नहीं गरियावा जिन, ठीक है भैया, कौनो बात नहीं ना। ई बिना लोग कहतिन, ये दुनिया में भरोसा करे वाला केहू बा ना, केहू ऊपर भरोसा करे लायक नहीं है। तो का करी ना, ये है 50,000 लेबे, 10 दिन मेहरारू दे धान लगावे के। हर बार कितना लेत रहो? 25,000। हाँ, तो 25,000 अभी करी दे। ना, तो अभी के लगोई धान नहीं, लगोई 300 ही बा। अरे भैया, 25 के 30,000 ले लो, और का बताई? नहीं, 50,000 ले। ठीक है, चला, कुल मिला चाहत ही हमार खेत गड़बड़ाई ना। खेत गड़बड़ाई चाहे भाड़ में जाए, हमसे का मतलब, का तोरे खेत के हमका खाए के बा का? चला, ठीक है। जाता है, चला जाना है, इतना मार मारब ना भोसड़ी के, सुधर जाबा। आई, आई, हैजा गाड़ू, धान लगवाओ, बाय, बाय। ये तो हमार जिंदगी बेकार हो जात बा। चली इनकर हम धान लगाई हुआ, दिमाग खराब करके रख दे हैं। का भौजी? का बा? कहाँ गएन? उनका मरचा के चाय पिया दे, उनकर गांड बरेला गएन हगाई। अरे बाप रे, जवन मेल झरात बई। तो तू ही मरचा बताए रहा, हम एक पौवा इकट्ठे पेल के डाल दे। तब इतना तेज झरा दे, गाड़िया भभात होए उनकर। हाँ? हाँ, नहरम गवा ही। हाँ, नहरम गवा, हाँ। दादा की याद में भचके भचके का, का कर यार? अरे, वो रे, धान लगावे कहत रहे हम रे। कहते मान ले गजोधरा के। गजोधरा के नाम जाता ही नहीं है रे। नहीं अरे? हाँ। काहे? हमरे नैहरे से बार बार फोन आवत बा। काहे? हम जाते नैहरे, ए, बतावा मैडमिया से बतियात रहे, लड़की, चार पांच ठो लड़की से बतियात रहे। वो बहुत बड़ी दवाई रही, वो मरचा में दवाई एक ही डाले रहे, जिंदगी में कोई लगे ना जाई यार। सही में? और का, हल्का ले दिया का? उनसे हम पैसा मांगे तक सब बैठे रहे ने। हाँ। गए पैसा मांगे, जब मांगे जाए कहीं, कहीं बस 5 मिनट, बस 2 मिनट, बस 50 सेकंड। हाँ। आए होते तो ना, ओका दे देना, तो ओका दे दे होई। हाँ। बस वही मूड खराब हो, हम कह रहा है तो काम सुधार दे थी। चला, अच्छा बताए सारा करतूत उनकर बताई दे तो का। आए के बताई दे, नहीं तो हम जाइत नैहरे ना, डिवोर्स करवाई दे। नहीं तो कुछ होए, होए ना, सब एकदम सुधर जाए, टेंशन ना, नारा किनारे भाई सारा दिन वहीं बैठी ही ना, संझा कैसे लास्ट हो जाए। चला ठीक है, बहुत अच्छा। तब खाना ना बनाया कि नहीं? हाँ, दाल जुरत ही आए, चावल का कहती ने दिन के रखे, चलते ही बनावे। जब हो जी बने हो, जल्दी लेके आए तो। हाँ, जाते ही। जा, अब सुधरबा, अब 5 मिनट और 10 सेकंड वाली बात ही नहीं है ससुरी के। हाँ, जब मांगब तुरंत खट से देबा भाई, अउबा तोसे मिली थी। इतना छिनारी भभात है, दवाई लेहे के बाद आराम नहीं बा। जाना भैया। का बा? कहाँ जात हा? कह देहा करनी करतूत आपन तू। हम का करे? तोका पैसा नाहीं देहे ना, तोर भौजाई सब बताए हमका। ठीक है, भाई यस भाई, नहीं भाई यस दुश्मन। चपाना ना, भभात होए। अरे चपा नहीं ना, तोहार मेहरारू आवे दे, हम तोका हम बियाहवे न करे, ये बार हम पहले से प्लान बनाए रहे। वक्त सबका आता है एक दिन, ठीक बा? रसगुल्ला खाए के आवत है। अरे रसगुल्ला। खाबे? रसगुल्ला हमका चाही, खाली मिर्चा खिलाया। 5 मिनट अगर पहले आया होता ना तो रसगुल्ला खाए ले रहा होते। अब तोका चाहे हम जहर देवाऊ। टेंशन का लेता, यही कहत रहा ना, बस 5 मिनट हुए मौका, 5 मिनट पहले आता रसगुल्ला खाए ले रहा होते। भोगा ये मरचा पी के खाए के।